बात तो सही कही हमार बड़की जिज्जी, एकदम परफेक्ट बात कही, परफेक्ट। तो और का, हम कब्बो कौनो चीज गलत कही थे? कौनो बात हम गलत नाहीं कही थे। त सुना, नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। हाँ, हाँ, बड़ा नीक लागे। चली जाओ नैहर, मोटको। तहरे लोग का बस मौका चाही, बहाना चाही। चैत कुआर है, काटे बीने के हुआ था, तब भाग लिया थी नैहरे। अब जाड़ा है, एकर बहाना कइ लियो, तब भाग लियो नैहरे। गर्मी है, ओकर बहाना कइ लियो, भाग लियो नैहरे। तहरेन से ज्यादा जवान तो हमही हई, है ना? हमही कुल टहल कइ लियब। जाओ, निखरी लियो तीनों जनी। दादा रे दादा। उहै देख लिया, देख लिया उहै हमरे बिटिया का। जब से गई है ससुरे, आई नाई है। रम गई है बच्चा हमारे एकदम से, रम गई अपने ससुरारी मा। आही रे मोरी माई। काव माई, काव दादा, हैं? इतना लाड प्यार से पाले रहन अपने बिटिया का, बाकी चाहे दिक्कत हुआ, परेशानी हुआ, कुछ भी हुआ, हमारी बिटिया ससुरे रहती है, तहरे लोग भागा भाग, भागा भाग। अरे केतना रुआज भा अम्मा, अबहीं कुलिन चारे रुआज भा, बिट्टी का गए ससुरारी। जवन मेर बूढ़ा बोलत ही, जैसे 4 दिन नाई, 40 साल गुजारे लिहिन हुए ससुरारी मा। का करे तै बोलत ही रे दखिनाही, तै झगड़ा मोल लेबे बूढ़ा से? माने भाई चारे रुआज भाव ना ससुरे गए, ई नैहरवे मा उनका एड़ी खियात है। माई रे। हाँ? अहि रे मोरी मैया, ये हमारे बिटिया, तू यहाँ इतना जल्दी कैसे दादा? ले आओ ले, देखत हो ललका जीजी, सुनत हो? आइ गई बहिनी, 40 साल बिताइ गए। कही थी दखिनहिया मुँह बंद करे रहो, झगड़ा मोल लेबे अब ते बूढ़ा से। जीजी हा, बूढ़ा का इतना उताना नाई होए के चाही। चारों दिन नाई रह सकत हिन ससुरारी में यहाँ। भागे भागे आवत ही झोरा झंडी लेके। ये हमार बिटिया, ई कैसे है? कैसे तू चलिया? कि तबीयत खराब है कि का बात है कि बनवरिया गए रहा तुम्हें लावे कि गवहिया लाए है छुअड़े कि तू महाने रही अम्मा चली आयु? अरे हमारे माई। दादा रे दादा, कवन विपत्ति पड़ गए, तना तगड़ा हिचना लाग बाटे। अरे हमारे बिटिया, कुछ बताए थे, जरा कहा लिया, तो कैसे चलिया? अब तो, या बहिनी चारे रोज भागे, कैसे तू चली आयो बहिनी, कैसे चली आयो? अच्छा बैठ, बैठ खटिया पे, हाल चाल बताओ बिटिया। बताओ बहिनी, कवन दुख तकलीफ तोका परा, केउ डांटा, केउ बोला, हाँ? बताओ, बताओ। नहीं अम्मा, हमें केउ डांटा नहीं, केउ बोला नहीं, ना हम कौनो दुख तकलीफ परा। हम नहीं जाब, हम नहीं जाब ससुरे में, माई रे, हम बहुत काम करे परत है। यहाँ रहत रहन, राज करत रहन, भौजी लोग चाह पानी, नाश्ता, खाना पानी कुल दियत रही ना, खटिया बैठी रहत रहन, काम हमसे नहीं सपरत, एक तो जाड़ा। हम कही कवन विपत्ति पड़ गया बहिनी, तू तो चौंकाई दियो अचानक में आई के, आ? ए बहिनी। ए बहिनी, ससुरे में ना बड़ा कसाला करे के परत है, तब मसाला खाए के मिलत है। जानू, हमहू सब इंसान हुई तीनों जनी, जौन दिन रात खटी थी। कौनो प्लास्टिक का गुड़िया थोड़ा ना होई, कौनो रोबोट थोड़ा ना होई कि हमरन का दुख तकलीफ नाई हुआ ते। चाहे जौन हो, चाहे जौन हो, अब कि हमसे काम नाई सपरी। हे माई, हम ना जाइबे ससुरे घरे में माई, हम ना जाइबे ससुरे घरे में माई। जियरा जर गए हमार माई। अरे जीजी, चुपवा ना, चुपवा, दादा नाई रुए रुए है, फिर सागर भर दे, बह जाई अपनन का घरा दुआरवा। मुँह बंद रख, मुँह बंद रख। अच्छा ए बिटिया, अब ना रो, ना रो, तू ना जाओ, यहीं रहो, यहीं रहो, ना जाओ, तनी शांत हो जा, शांत। चलो तनी कुछ खाए पी लियो, आराम कर लियो, जरा शांत हो जाए। अरे माई सुना कवन दुख बा अम्मा। रोज रोज सास मोरी खाना बनवावे, खाना बनवावे मोसे काम करवावे। तोहरे बिटिया है, तहरन का खजली है गा, खजली, ई जाम खड़ी रहो। चल, चल कुछ दाना पानी के व्यवस्था कर बिटिया का हमरे, थाल परुआ, चल। एतना बेकार खाना, एतना रद्द खाना, दादा रे दादा, जीव बिगड़ गया। ना एम्हा नून, ना तेल, ना कुछ मर मसाला, पता नहीं कैसे फीका फीका। ऐसा ऐसा खाना तू खात हू माई, तब तो तहार देहिया गला जात है। जानत हू हम ऐसा खाना नहीं खा पाइत है, हमरा खातिर कोनो बढ़िया आइटम बनवाओ, हम का ना खाब अब। अरे बिटिया, अब हम का बताई ना, कुछ तबीयत डाउन ना, तो हम ही कहेन कि सादा बोदा बनाई डारो, त तेल मसाला कम डार के, त यह जिनिया खाई लियो, अब फिर दूसरे बेरिया चोखा चटकार बढ़िया से बनाई दी, देखी नहीं या। ले जाए, ले जाए, खाए जका खाए को है खाना और पानी, ये खाना बनत बाटे, ऐसन खाना हम नहीं खा पाइत ही, जानू कि नहीं जानू? देखत हो ललका जीजी, देखत हो महारानी के तेवर। चुप रहो तो दखिनहिया, चुप रहो। ई आज का बात बाटे जीजी? यह बात कहा तू चुप रहो, चुप रहो, एकरे अलावा कुछ भी नहीं बोलत हो। हाँ? आज यह रट बांधे हो। ठीक है, अब तुमसे ना बोलबा हम। अरे बिटिया, नाराज ना हो, ठीक है, हम बताई थी। ए ललकी दखिनहिया, मटकी, तहूँ सुन ले, कि जा, जा तीनों मिला, बढ़िया बढ़िया चोखा चटकारदार बिटिया खातिर हमरे खाना बना ला, तो पहला काम कर कि, काव कही, काव खाबे बिटिया? बोल कुछ बोल, काहे गुस्सान है? ये ना बोले कुछ बहिनी, जा तोहरे लोग ना बढ़िया कुरकुरेदार पकौड़ी छान ला, आ चाह वाह बनाई ले, और ओकरे बाद तुरंत खाना चढ़ाई, पूड़ी और सब्जी बढ़िया बनाई दियो। जल्दी बनवाओ माई, जल्दी। जाने हमरे भूख के मारा रहाइस नाय बाटे। हम काम कइ के, कइ के 4-6 दिन में ससुरे में इतना थकी गएन कि कहा गत नहीं, पेट भर खाना नहीं खा पावत रहन है। तो जल्दी बनवाओ, हम खाई पी थोड़े आराम करी। ये बड़की जीजी, अब आई गई महारानी, हमारे नौबत कइ डरी है, सांसत कइ डरी है, अडर पा अडर, अडर पा अडर, मेर मेर बनावे का हमरे बस का ना है जीजी, कउनो जुगाड़ लगाओ, इन्हें से खसकाओ। सही कहते दखिनाही, ठंडी का मौसम है, हमार रजइया ले ले हैं, अभी नई नवेली भराए न बाटे, हम ओढ़हू के ना पाई, दिमाग तो लगावही के पड़ी। हेलो, हेलो, हाँ, के बोलता? अरे हमारे ननदोई। हाँ? हाँ, हाँ, ननदोई, और का हाल चाल? अरे हम तो ठीक है ठाक बाटी। हाँ, हाँ, कुल काम बूत किहन, नहान धोन, हाँ, खाना पानी तैयार बाटे। हाँ, हाँ, सब कुछ ठीक है। का कहा? हाँ, हाँ, आ है ना, है ना बिट्टी, हमारे नंदी आ ही पहुँची है। हाँ। अलग होई के बात करी? हाँ, हाँ, ई आरी बगली तो हमरा सब आई है। एकांत में जाई? अच्छा, ठीक, ठीक, जाई थी। हाँ, हाँ, आ गएन बाबू, एकांत में आ गएन, हमरे लगे केउ ना है ना। हाँ, आड़े बतुआई थी, हाँ, बताओ ई। हाँ, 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 काम तो करही पड़त है भाई, अब हम ही तीन देवरान जेठान का नाई काम करी थी। हाँ, तो हम सबका, हाँ, फुर्सत मिली गवा। अब आ गई बिट्टी, तो घर का काम करिहैं, बूढ़ा से तो सपरी नहीं, हम तीन जने जाइत ही नइहरे, तीन देवरान जेठान। हाँ? हाँ, हाँ, तब का करिहैं, काम करम मारा भाग आई, तो हमरे तीनों जनी नाराज, तो बूढ़ा पुरनिया ही कहीं ना पइहैं, तब बिट्टी का टहल करही के पड़ी। हाँ। अहे रे मोरी मैया, ये का कहत हो बाबू? अरे ऐसा ना करो भैया, ऐसा ना करो बच्चा। अरे हमारे ननदोई तोहार गोड़ धइले, ऐसा ना किहो। अरे तनी हमरे ननदिया के बारे में सोच। अरे दादा, अरे नाई, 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 तोहार गोड़ धइली। कहाँ जाई हमारे ननद बेचारी? तोहरे ऐसन भल मानुख कहूँ न मिलिहैं। अरे ऐसा ना गलती ना। अरे हम माफी मांगी थी। अरे हे मोटकी, का भा रे, का भा? अरे हमारे अम्मा, हमें का बताई, हम तो सुनेन हमरे साक लाग गा, साक। अरे दादा, ननदोई दूसरे बियाह करे जात बाटिन दादाई, हमरे ननदिया के जिंदगी बर्बाद होई गई। आही रे मोरी मैया, ई का कहत हो हमार बड़की भौजी? ई कह दे झूठ बात है, झूठ। अरे हमार बहिनी, हम कैसे कह दी झूठ? जब नंदोई कहत है वही है, टिकबा न करिए, हमरा लगे रहबा न करिए, हमार जिंदगी कैसे बीती? आ? कैसे बीती? तो हम दूसर शादी करे जाई थी, जात है वही यही लागे शादी करे। अरे मोरी मैया, हम न महाई थी, उनके बिना नहीं रह सकी थी। अब हमें भागे का पड़ी, भागे का पड़ी, ससुरे जाए का पड़ी।